हे भौजी भाई, इतना खोपड़ी पर ना चढ़ो सबके, यहाँ ना मैक्सी फैक्सी पहिन के खड़ी रहा कर, अभी नई नई दुलहिन ही तू। अच्छा, तू ई बताओ कि नई नई दुलहिन के चक्कर में घर बिलवाई देब का? मूड़े पर ओढ़े है ओढ़नी नहीं देखात है? अरे घरा के पिछवा देखत हू, गौधुरवा का घरा है, टीविया में जब नाई कुछ पकड़त तो एंटीनवा ठीक करे आवाला छता पहिया चढ़ के। तो का करी कहूँ, हमें ठीक करे ही है का? अपन एंटीना ठीक करें। टिपिर टिपिर तू हमही से तुराबाजी करे जानई लियो हो। घंटा भर तुहे चाह दिहे होई ग, तब से तू धरिया वैसे खड़ी हो, पीबो नहीं की हो वही। एक गगरा चाय बनावे लियो, भरी भरी गिलासा दई दिए तू। यही मारा एक गिलासा और लइका आई, ठंडवा ठंडवा पीत है। हम जानी था तुहे जहाँ मनई भेरा रहत है वहीं तोहरे चाय सरकत है। हे, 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 भौजी, तू हमार रखावे आई हो? तब और का, महतारी तहर बेराम रहत ही 10 साल से, जिम्मेदारी हमरे ऊपर पड़ जाई तो रखावे तो हम ही खाए। बताओ, तू हमें रखावे करती हमरे घर में आया हो? हम नाई जानत रहन तू यस करबू। नाई बुटनी दीदी आए रही बम्बई से, सथवे चली गए होइत। एक तो एक ठो देवर हरामी है, ऊ हरदम हमरे बहिन से बियाह बियाह लगाए रहत है, और एक ठो तू मिल गई हो काना काना काज का दुश्मन अनाज का। अब्बे तू रिसिया लगावत है, चैया पकड़ के मुँह झोंक देबा और गोरहर होई जाबू, निकल जाई एक परत का चमड़िया। गोरहर होई जाब तब तो। ना भौजी, मजाक करा करो, ऐसे लड़े लागेलू, बोले लागेलू तो डेराए जाल करी थे। वैसे अम्मा इतना बेराम रहती बा, चिंता के मारे मरी जाई थे कि कहूँ मरी गए तो हमार बियाहवा अटक जाई। कुल ऐसा है, घरा भर ऐसा है। तुहू तो वैसे रही तब आयु, जैसा को तैसा, जैसे रहू वैसे घरा पाई गयू। मजाक करत रहन। फंसे वाला बात आ जाता तब मजाक करत रहन, बड़ी होशियार ही। हे देखो, अभी तक हमरे दिमकवा से उतरी गरहा, तू हमार समीज सलवरवा पहिन के सलिया ओढ़ली हु कहो। भाई देखो, ई कुल आदत नाई नीक लागत, नंदी हो नंदी के राही रहो, भौजाई के कपड़ा पहिने का कोशिश ना करा करो। के तुहा कहे रहा हमार साल ओढ़ली हो? हे, तू बहुत गभुआ थियू। तब मने कोनो बेजा कही तो क्यों लई आई हम करती? काहे हमार भावा नरदहवा बम्बई से कमा कमा ला है, खर्चा चलावत है, और तुहा करती एक ठो साला नाई ला पाई? कुलिन का बोलिया वैसा, कुलिन का घरा भर का जैसा भाईवा बोलत है सब बहिनिया। तो मने जब भाई बहिन होई तो आवाज नाई मिली, वैसा नाई बोलब। हैं, कचवाए रहत हो दिन रात। हे, पी के चाहिए झट से, और चल के बाहर टार लियो। तू तो अभिन तलु के को काम नाई करे दियत रहू, गाँव भर का देखावत रहू, बड़ी हुन्नरी, बड़ी दिमागी, बड़ी नीक पतोहया हई। अब नंदी का मुँह ताकत छुको हो। उ कुल बात नाई है, तनी घरी में कमा पड़ियल का धरा वाली में से होई, बकर तो तू है देखी था दादा, यह झरोखे, वह झरोखे तू खड़ी ही, ऐसे नहीं चलो घर का काम कराओ। चलो दादा, पी लेवे दो, चाहिए तो आई था। मुँह चली था आगे का कुल काम देखा जतना बाकी है, बाकी जौन बची कुछ या कई हो। हैं, अघाई गेन बियाह कई के बहुत लबलबान रहन सही। जातियो नहीं करो, का लड़त हो, पी ले तब आइब। हाँ तो जल्दी पी के आयो। ए जाओ तू, पी था हम। देखा बड़की माई, मझिलकी काकी और छोटकी काकी, आज केतना नीक अपने बूढ़ा का नहवा हवा के सुताए है बगले। अरे तो दुल्हन तोहरे सेवा में कोनो कमी नाई है, जौन कहे तौन सही कहा। का भा नरदहक माई, ढेर तकलीफ है? नाई जी अब बड़ी जनी अब नाई जी अब। अरे अम्मा ई कुल ना कहू। इतना नीक के नहवा धोवा के लाल लाल साड़ी पहिना दे है, जी जाबू। आ जाओ भौजी, जौन मेर बात करत हूँ, नौका सड़िया पहिना कहूँ हमार अम्मा जी जइहें। आज दसन साल से दवाई पहिया चलत ही, चाहे पूछो बड़की माई से, मझिलकी काकी से, छोटकी काकी से। ए बहिनी डलची, अब मरे का समय आए गा, बच्चा कै दिन जियबू तोहरे लोग। अरे हमार अम्मा, तू मर जाबू तो हमार बियाहवा के देखी, के करी? भौजाई के बल पर होई जाब। का जनी भौजाई भतार काटी कहूँ हमार बियाह कराई कि वैसे रह जाब। ए ढलची, जबनिया संभाल के बोलो ना, तोहरे ही गारी नाई आवत, तुमसे ढेर गारी हमरे आवत है। अरे हिया बहिनी डलची, चुपाई मार लो ना, कुछ कहो। हाँ दादा, महतारी मरिया मरिया भाई, 10 साल से बेचारी दवाई पहिया चलत ही, तोहरे लोग के गारी सूझा है। का तनी घरी में गारी शुरू कर देती, कब्बो हमरे तीनों जनी का देखू कहियो गरियावत। हाय रे दादा, बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, ई बताओ कि मने ये नाई गरियौती कहियो, एक रोज हम गरिया दिहन तब का भाई, हमारा गरिया सबके सुनात है। अरे तो जो तो बूढ़ा मरी तो सही बियाह तरसा ले बन्हा, आधा बुढ़वा जब तब इनका बियाह करब। देखो, सुनियो, सुनियो सब जनी, का कहत ही हम्मे बुढ़वाई दी हैं। देखा थी जीजी डलची का, दादा ऐसे नरदहक भवा चिर कहवा ऐसे बहिनी हुई। का वैसा है, तोहरे लोग तो हमारे पीछे परी है। अरे तो बहिनी बादी मा बियाह करिए, देखत है तोरे महतारी का जान निकरत है, बेराम परी बा खटिया पर बेचारी दसन साल से। हाँ, वो हर चिर कहवा बियाह बियाह करे रहत है, हर डलची। तो नाव बड़ा नीक धराई दिए रही, सभे मिलकर डलची। है, ये जौन दखिनहा काकी ही, इन्हीं धराई दिए रही। आ दादा, हमारा कौन गलती है? तहार महतारी तुहे ठू डलची रहा, वहीं बैठा देत रही, तू अमाई जात रहे। बस वही से तहार नाव डलची डलची पई गए। काहे? बदिया मा कहे रहन नीक का नाव धराई दियो। अब का बदल जाई तहार नाव, बदिया मा कहे रहू तो कहे रहू, अब आधार कार्ड मा जौन होई गा तौने रही। हमरा तो कोयली देवी नाव है तो अब उहे रही। बताओ ले हाल, हमार नाव डलची और कहूँ बियाह होई जाई अटैची बक्सा से। अरे बच्चा, नाव करती ना मरो, हम खुद मरे वाली है। नहीं रे, हमार अम्मा मरे वरे ना, बियाह कइ दिहे हमार तब मरे। का रे भौजैया, अम्मा हमार मरि जइहैं तो बियाहवा हमार करबे कि बैठाए रहबे अपने लगा? कइ देबा, कौनो जोगी ओगी खाते पठाई देबा, भीख उख मांगे आई कहियो। आखिर होइ तो जाए कम से कम। ओ देखो दादा, जोगियो के साथे होइ जाए तो खुश रहिहैं। का है बड़की माई? कुछ नहीं बच्चा, घोर कलजुग है। तो भौजी, अब जल्दी कौनो भिखमंगा आइ जा हाली से नहीं। तो गोरो कहियो आई तो बतायो। गजब नंदी भौजाई के जोड़ी है जीजी, जैसा नंदिया क तो और वैसा भौजैया। हाँ, जितना ओन्हे जाए क जल्दी है, उतना ओन्हे पठवे क। बड़ी खुश होइ गई डोलची बहिनी, तब से मुस्कुराते ही अब। अरे बड़की माई, कहाँ यस भाग, जब्बे कौनो भिखमंगा आइ जाए, तब्बे हमार हाथ पियर होइ जाई। बोल लियो, देखियो बड़की माई, हाथ पियर करे कहाँ टाइम मिली, तुरंते पठाई दिया। नरदहक माई, तबीयत ठीक है? नहीं, ऊपर संसी लाग है। अम्मा रे, नहवा हुआ के भौजी नवा साड़ी पहिनाए बा ना, देखे में लागत है जी जाबे, कुछ नहीं होई। आ दादा, हमरे लोग का देवरानी हुए बेचारी, हमरे लोग से बहुत छोटी हुए। अरे तो छोट होई तो का भाई, रोग बेरामी धइली तो मनई जाबे करी। अब हम्मे गाँव भरी है कहिहैं इनके गोड़ी नाई नीक रहा। नीक तो कहिहैं। हे डोलची बहिनी, जौन हंसियो तौन हंसियो, यह कुल बाती मा ना हंसियो, बताई दिया थई, मने हमें दुल्हनिया कवन गलती? हाँ दादा, केहू के दुख बेरामी धरिया रहा है, और केहू रोगहा रहा है, बेरामिया रहा है, और तेकर मौत होई जाए, तो का पतोहन के ऊपर दोष लगा देता, हर गोड़ी नाई नीक रहा। ई कुल कहकुती है बहिनी डोलची, जब जेकर मौत लिखा है तब तेकर मौत होई, और जब तक जेकर लिखा है तब तक ते जी। कहे का तो यह कहाला सब है कि गोड़िया नाई नीक होन के आई, अस होई गए, वस होई गए। हमार बियाह है अब तक ऐसो पटरिया जात, बकिर तो भौजी आई जैसे गरहन लाग गा है, कहूँ तय नाई भाई। नरदाहे से पहिले हमार बियाह होइबे रहा, बकिर तो जब ओकर बियाह पटरिया गए तो हमार उछटि गए। अरे तो बहिनी डोलची बड़की बिटिया के बियाह करे रहन, ओकरे बाद बाद मा सोचन पतोहियो के मुँह देख ली, दमाद के मुँह देखेन, बुटना बहिने कई लई गए रहन, ओकरे बाद पतोहियो देख लिहन। अब तहार चाहे जब होई जी हैं सब है तो करबे करिहैं बच्चा। बुटनी दीदी का त तना नीक बियाह कइ दिहु, बम्बई मा नीक नीक पहिनत ही ओढ़त ही, अभी आए रही त भौजी का हार वार दिही हैं। अब के न जाने हमार कहाँ होई जाए। तो जब तू इतना जल्दी आनी हो ना, तो सही तुहा हम भिखमंगा खाते सौंपब। अरे भौजी, सुपवा बोले तो बोले, चलनियो बोले। अरे जौने 72 छेद, तुहू तो हमरे भयवादी रहियो। अपने नैहरे मा बहुत जल्दी आना रहत रहियो, हमें कुल मालूम है। बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, अन्हे रोक लियो, जबान संभाल के बोला ना, उठाए के पटक देबे अब्बा। अब्बा भुला जब कि हमार नंदी हो, हमें का भौजाई। देखो, देखो बड़की माई। आ काव बोली हम दोनों जनी बीच मा? हाँ, महतारी का तबीयत खराब हो, नाई देखात है। जानी गन पतोहे के फेबर मा ही सब है। केहू के फेबर मा नाई है। ए नरदायक माई, हमरे लोग जात है, अपन दर दवाई टाइम टाइम से खाल करो। बड़की माई का अम्मा दवाई खइहैं, रतिया मा अम्मा का ससिया बंद होई गा रहा। अरे तो तुहू तो जल्दी आनी हो अपने बियाह के। देखी नाई पौती कि महतारी का सेवा करो, अब महतारी जहिया मर जाई थाह लागी। नीक कहू बड़की माई, नीक कहू, दिन भर घूमत ही सखी सहेलर लगे। हम अकेले पड़ियल का सारा काम धई देत है। या बहिनी डोलची, तनिक जहलिक जियत ही तहलिक कई दियो। तब और का, बादी मा पछताए के ना रहे। बहुत परेशान रहे वीडियो देखा वाले कि नरदहे की अम्मा को दिखाओ, कोयली की सासू को दिखाओ। देख लो, यह बेरामी है, कैंसर का बीमारी है 10 साल से, ज्यादा दिन जीहैं नाई। बकिर तो गांव भर हमरे ऊपर लांछन लगाइहैं, पतोहिया या तो गोड़ी नाई निकरा, ससुइया मरी गए। नहीं बच्चा, तोहरे मा कमी नाई है, तू तो हमार सेवा करता ही हो। 10 साल से हम कैंसर का बीमारी धरिया बा, हम मरी जाबे तो तुहे कवन दोष? बताओ, अब ही नरदहवा के माई का कबार पाक नाई है, यही उमर मा बेचारी बेरमिया होई गए। बड़की माई हो, मझिलकी काकी हो, अहिया छोटकी काकी, 8 रोज से भर पेट खाना नाई खाई था कि गांव भर ताना मरिहैं। नहीं बच्चा, तू खाओ भर पेट, केहू नाई ताना मारी। अरे तो है ये। देखो बड़की माई बैठे बैठे टुपकी है। जाए दे बच्चा, संतोष करो नंदी हुआ। बुटुना नंदी बड़का वार ही बम्बई वाली जौन हरवा दी है, उनके गड़वा का ढोनरिया नहीं है। दूर का ढोला सुहावना हुआ था, हमरो बियाह होई जाए मरद के साथे उतरब तो हमहू तुहे नीक लागब। अच्छा तनिक हे डोलचिया, कुछ दिन अपन बियाह हुआ भुलाए जा तो रे। ठीक है, कौनो अटैची बक्सा होसाब तब तक। पानी ले आई अम्मा? नहीं बच्चा, रहे दो पानी वानी। अरे बड़ी जनी, अब कहबे तो कहबू सब है, रात का रात पतोहिया चौकी रहत ही, दौड़ दौड़ पानी पूछे आई हैं, टाइम टाइम से दवाई दी हैं। आवाज कहती है अम्मा लाओ नहवाए के तुहें, और खूब नवा साड़ी पहिना दी लाल रंग का जौन अपने यहाँ से ला है। किलिया बुद्धिया तो हइये है, नीक तो पैबे केहू पतोह। बड़की माई यह नाते नीक है ना कि जानी थे कि ज्यादा दिन जीहैं नाई। बोल लियो, सुनी दखिनहा। हाँ, यही नाते करत ही। यह तो सोचत रहन दादा कि नरदहवा के बियाहवा कइके देख ली पतोहिया कैसा आवत ही कैसा नाई। बकिर तो हम विश्वास होई गए, ये कुल संभार ली हैं, ये कुल संभार ली हैं। हाँ अम्मा, तू निश्चिंत होई का मरियो, अगर हमरे कहे पर देवर नंदी चलिहैं तो हम कुल संभार लेब। हो देखो दादा, कहती निश्चिंत होई का मरियो। कहो ना जीजी, गजब। बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, कहब तो अब विश्वास नाहीं करबू। अरे देवर मिला है हमार तौ है मेर, नंद मिली ही तौ है मेर, दोनों जने के खाली बियाह, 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 बियाह देखात है। तो जानित है तो कहित है कि माई अगर मरि जइहैं तो रड़ुए रखबू। जान परत है बेटवा हुआ। अरे हे बहिनी, हे, हे, हे डोलची। आ जाओ बड़की माई, कुछ ना न बोला, हे बहिनी, हे, हे, हे डोलची। अम्मा, गोड़वा दबाई दी रे। नहीं बहिनी डोलची, ऐसे जहाँ हथवा धरे ही वहीं धरे रहो बच्चा, आराम मिलत है। हाँ बहिनी, ऐसे लपटिया के सब सेवा बर्दाश्त कइ दो दादा, जरूरत जियत ही। ओ बियाह बियाह तनी कम करा करा, होई ना तब का ऐसे रहबू? छोटकी काकी, चिंतवा यह मारे डारत है कि भौजाई के बल पर होई जाब। अरे तो भौजाई कहूँ जहर देई? कोयला देवी नाव है हमार, कोयला देवी, जैसे रहबू साथे वैसे हमहू रहब। अच्छा करो बच्चा, जैसन देखा तोहरे लोग सेवा बर्दाश्त, हमरे लोग अब चली था बच्चा, ख्याल रखो। हाँ, टाइम टाइम पर दर दवाई दिहा करो। अरे ना, आज दुल्हनिया नीक केस नहवा हुआ दिहिस। जाओ ना बड़की माई, जाओ तुहू जाओ, और जाओ मझिलकी काकी तुहू, और छोटकी काकी तुहू। हमहू जाई तनिक एक घंटा सूत ली अपने कमरा में, ओकरे बाद बूढ़ा का चाह पानी बना दे दिया। हाँ बच्चा, कमवा हमरे लोग का रहत है, नहीं रुकी तो और थोड़े देर का करी। आज 24 घंटा होइगा बड़की माई, ना गायन ना बजायन। अरे बच्चा, गावे बजावे के ठू समय होत है। लाओ ठू चादर ओढ़ाई दो, केहू यहीं थोड़े देर सूती जाई। जा हो ननद रानी, चादर लेके आओ, सुताओ। जाई था। चलो हो जीजी। हाँ चलो, फिर दूसरे घरी आवा जाई, तनिक आराम आराम करे दियो ना लोग का। चलो हो दखिना, चलो जीजी चलो। अरे जीजी, लेकिन एक बात है, पगलाईपन भरा है कूटि कूटि के परिवार मा। अब बहिनी जैसे अन्हन है हो, वैसे नरदहवा का बापो है, एकरे मरते बियाह कैली चाहे देखियो। हाँ तब और का, पक्का है जैसे नरदहा के माई मरी है, तैसे खुरपाही दूसर बियाह के मेहरारू लइहैं। चलो बहिनी, जौन होई तौन देखा जाए, का करे का, चलो चलो।